अरे यार, केहू जनी आज देखात नहीं है, रोज बथुई खाए के कहत रहिन। आज एको जनी नहीं नजर आवत यहाँ कि हाँ देखाई जाई। आज साग खाए के मन कहत है, केहू नहीं देखात है, एको जनी नहीं देखात है। अरे आवा, तुहिन के लगते रहे है। का भवा हो? अरे यार, चला आवा, चलिए बथुई ले आवा जाए। अरे भैया, केकरे के चलबू? कस हो, केकरे के तू कहत या नोचे चलबू बथुई और पालकी? तू तो कहा तू हम चोरी नहीं करी। हम कहाँ, ओमा चोरी कौन बात ये है? चोरी कहाँ करे जाते ही? तो बथुई नोचे जाते, ओमा चोरी कहाँ करे जाते ही? और वो तो पलकियो हुआ है। तो होए पलकी, हम बथुई लेबे, पलकी लेबे? तू तो कहूँ दूसरे खेते में जाबे नहीं करी। अरे खेते में जब बथुई ले, पलकी सलकी थोड़ी ना चोरी करे के है हमका। अच्छा पलकी, हम तो जाबे तो उहउ लेही अउबे। तो ले लू, तो का लेके हमका थोड़ी भैया, हमका चोरी नहीं करे के है। काहे? ना, तू जानत हू के कया? हाँ, हम तो जानी थी जेकर खेत में जाती बथुई लावे। ए बहनी, हम तो नहीं जानी। हम तो जानी थी। तू जाना चाहे जिन जाना, लेकिन हम तो जानी जाते, हम बथुई अकेले लेके चली अउबे। नहीं, हम तो पलकियो लउबे। अरे भाई, तोका चोरी करे के है तो चोरी कर। जना दुई टाइम के हो जाए हो बहनी। तो रखे रहो तू, आपन बनाओ खाओ। ठीक है, आओ चली फिर। चला। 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 ऐसे उतरा आवा। आराम से आओ, नहीं बाहर आए पारा। अरे नहीं हो। आओ। चल। अरे यार, बड़ी बड़ी सरसइये तो हो गई है। अरे चल। अरे हो, हियाँ तो बहुत है। हाँ हो। या, बथुई उचार दिया, घास। अरे यार, देख तू नहीं। घास उचार। अरे बथुई नहीं देखाती है। अरे तोका बथुई नहीं देखाती है। अरे आन्हर यहाँ का तू भैया? अरे भैया, बथुई तो आ। चुप रहा, देखात नहीं बाटे तोका। तो थोड़ के हमहूक दे दू हो, तोका मिलत है तो। आँखी चश्मा लगवाए दे। बथुई इतनी यहाँ, ये घास उचारे पारी यहाँ। का जानी। भगवान आँखी के थबरे देहे हैं तोका? बोला। ये बहनी, ताई हमहूक दे दू। मोरी माई, घासिया उचारती। देख, एस बथुई होत है। अरे बहनी, हमका पता ही नहीं। का अब तोका पता रहा, तो घास छोड़ा का बथुई नहीं उचारती, हमको बथुई नहीं मिलती है, एक झउआ उचार ले। देखा, फिर घास उचारती है। उस तो हर एक चीज चोरावे में तेज, ये बथुई तोका ना चिन्हाता है। हाँ? अरे बहनी, का चोराए, यही देख तू नहीं। बल्कि धनिया चोरावे में तनी स्मार्ट है, इनका बथुई ना देखाती, बथुई देखा या बाटे नीचे, देखा निहुरा। अरे बहनी, अबे तनको कुछ चोराए ना। अरे बथुई सथुई इनका देखात नहीं बाटे यार, तनी बथुई देखाती है हमार। अरे पलकी कह दी, मूरी कह दी, बहुत जल्दी खपा से कूद पड़त है। चला बहनी, फिर पलकिए मूरी हमका दिखाई दे, तो तुहे नोच लेइत। ये का बाटे, ये बथुई के लिए वो नोचे? अच्छा। हाँ। चली यहाँ, उस कह दे भाई चोरी करे के डाका डाले तो कूद जाइए घर में से। इनका बथुई ना देखाती। अरे वाले सरसों देखे के भेजे हैं, डेली पता ना कौन कांड देत ही, सरसोईया पूरा कांड दीन है। यही कहित के मेहररुआ ना आवत ही भावलपुर वाले। दो चार मेहरारू हिली तो वहाँ सरसोईया में, चली देखी तो। का हो, इतनी देर हो गया नोचा तबे, अगर केहू आई गवा देखे तो केहू बोले ओले ना। अरे जेकर आवे कोई आवे द्या, हम देख लेबे हो। देख लेबे, ठीक है। देख लेबे। इतना दिन से हमार सरसोईया के काढ़त है? कहो तू लोग कैसी पूछत गए जौन डेली काढ़े हमार सरसों? नाने से रान तब से आवत या तू लोग। अरे भैया, हमार पापा डेली बिगड़त ही, लेकिन तू लोग हमका डेली भेजत आई है, या सरसों देखिए, सरसों देखो, तू सबको डेली कचरे में रहत हूँ। कैसी पूछ के आवत हूँ मैं? भैया। कहत रहू हम निपटा। हमको तो पता नहीं हमें कि आई रहा, हम तो अब वहीं आवत है, ये तोका 3 दिन से देखत हई। एक महीना पहले तू ही ना रहो, पूरा सरसों ये खन रहे यार। बताओ, तू आए रहू? नहीं हो, केहू और आए रहा है, केहू और चोराई लेके ना हमार आवत है। तू ही दूसरे हम आज नहीं, 3-4 दिन से लगातार। अरे भैया, हम नहीं आए रहे। डेली सरसों कचरत गया, आज कई दिन से आवत ही है। हम नहीं आए, आज हम पहले दिन आए ही। हमार पूरी सरसों खनराई जात है, बताओ, पूरा नुकसान तो ये के दे के भरपाई के करे? बताओ ता, हमका बता, आ रहे हम खना रहे। के आ रहा ना, आज एक महीने से देखत है तुम सबका। डेली देखत है। ता चला देखे, बहुत देखत होता ना, तैसे ना कचरी। नहीं तो सरसों ये के खन रहे इतना? कहा दादा आ रहे हैं। हमार दादा ना, तब परदादा आ रहे हैं। हमार परदादा मर गए। वो तो मरिन जो होंगे। ओ कहाँ से? आज डेली डेली ये खंडत क्या बतावत क्या हुआ नाटक? चुप रहा, हमका देखत है, ज्यादा बोले बताए देत ही। जानू बहिनी, कान दूसरे के देखे खांची में भर के लाई गई ही। तो रहा नहीं, तोहन सबको आओ, तोहन सबको चार ठी बकरी है, गोरू आओ के हम। एको बकरी गोरू ना यहाँ के था खाए बरे, अरे बथुई नोचे। ये भागलपुर है, डेली यहाँ आवत ही नोचे। भागलपुर वाले जौन होइए आवत होइए, हम ना जानी। अच्छा? हाँ। तुहिन सबको और के आई नहीं, बतावा? हमरे सबको देखे लड़ाई खाती तू? हाँ, हम डेली तुहिन सबको देखा, तुहिन सबको मिलबे करे तू। का करबे बतावा, लड़बे हमसे? आवा लड़ ला। आवा। डेली मा सरसों नाश के डाल दिया। मैं मटर बोए रहे, गोभी बोए रहे, पता नहीं का का बोए रहे, मूली बोए रहे, पूरा पूरा कुछ दिखाता ही नहीं है। कहाँ बोए है? सरसों निछान बोया, गोभी मटर कहूँ दिखाती है? मटर वटर सब बोआ गराने में। है, झूठ बोलत है, बोए हैं, इनका नहीं मारे यहाँ पूरा नाश कर दीन यहाँ मारे सरसों। बतावा। ये लड़ाई उधर से आया है ना? लड़क नहीं है। देखिए सब का मार झगड़ा करता है खेतवा में। अरे यार, ये सब काहे बिना मार झगड़वा करे पड़ा है? देखत हा पूरा एकदम कब से देखत है, दुइ ठे मेहरारू दिखात यहाँ, एक ही लौंडा दिखात है, का करत है खेतवा में? चली देखी बताई। लागत है उन्ने आटिन का जौन रोज कचरा आवत हिन उनका सरसैया। चली देखी बताई थी। चुप रहा, अब झगड़ा नाई करे के है हमका, अब ना आवे तोरे सरसैया में बस। अरे आप ही लोग तो नाश कर, एक भैया हुआँ आवत हैं, जिन्हें हमसे पुछाई देते ही। ठीक है, पुछाई दे, बुला ले। आवत हैं भैया, यहीं आवत हो। का भा यार भाई, करा कब से देखत है तुम्हार इनका सबका हड़काए या भौजी हरे का? हड़काए का यार, मारे पूरे सरसों नाश कर डाले हैं। अरे, एक आधा सरसों नाश के, भैया से पूछे, भैया का ला रे? अरे भैया, हम इनका काल देखे रहे, खुदे आ रहे हैं, तू इनका बतावत है। का भैया, आप आ रहे हैं? अरे यार भैकरा, ऐसा हो सका तोहरे कहे में यार, हमार तो इतनी बढ़िया पहचान यहाँ है। हाँ, हम का करे सरसों, हम तो साथे रही तो घूमत ही टहरत अब ही। तो का बताइए, तोरे खेत में चोरी करिए का? इनका कहे बताई थी। का बताऊ बे, लड़ाई क्या है का तो का? अरे लड़ाई के ना, हम तो उसी का भाई यार, इनसे तो का लड़ब यार। का बताई, पूरी हमारे यहाँ सरसों नाश तो कई डाले चुप रहा हैं। सरसों अबे खड़ी खड़ी दिखा दिया, सरसों नाश कई दे हैं इनका बता। जानू दीदी, कल नहु आ रहे, इनका मेहररुआ आई रही। वाह देखा। के मेहरारू? ए नहीं के। इनका खेत हुआँ बा, पानी हुआँ लगाए हैं, ये कहाँ से आई जी? अरे आई रहे, हम देखे रहे कि। अरे यार भाई साहब, पहले ई बतिया सुना, ये सीधे झूठ बोलत यहाँ पे, हमार शादी ना भया, कहत यहाँ के मेहरारू आई रही। ले भैया। भौजिन के कौन लिया क्या रहा हो तो ना जानत रहे, मनई कह दे मेहरारू वहीं। अब भौजी के लिया आए हो, ना लिया हो, लेकिन हम तुहिन लोग का देखत है डेली यहीं। चुप रहा अबे, आज हम उहे भए, तू आज डेली देखत है। इनका हम 3 दिन से लगातार देखत है। अरे कहो तू आवत रोज? नहीं हो, हम तो तोर संगे ना आई थी। हमरे संगे ना आओ तू, आज हमरे संगे आओ तो हमका ऐसे ऐसे सुनावत गया, बतावत गया। अरे नहीं बहिनी। भाई करा, ई बताओ, ये सब तू का करत रही सरसैया में? अब सरसों में पता नहीं, घास नोचत यहाँ है कि पूरा सरसों खंदत या पूरा खत्म कर दे या सरसों। देखा बथुई नोचे ही। अरे यार, ये सब बथुई का सरसों पूरा में आए। आँखी कमजोर या तो चश्मा लगवाए ले। तो हाँ यार भाई, पूरी सरसों ये नहीं सब कचरे यहाँ, जब छोटवार रही देखत रहे, नहीं सब उचार उचार लई जात। ए, नहीं सब कुल लई गई यार, तू ही सब क्यों? चुप रहा, एक दिन नहीं दिखाए पड़े, हम बतावत का ही। लड़ाई क्या है? लड़ ले, आओ, लड़ ले। अरे यार, ज्यादा लड़ाई नहीं है। इधर ये सब मेहरारू बाटिन जानत है, पता लागे उल्टा सीधा घरे दुआरे बता दिए, कहीं सरसों में जनता ना है। हाँ भाई, बात सही कहा था, फंसाऊ सकत है। हाँ, नहीं, का करा जाए? सही है बात भाई। ठंडा माहौल से काम लई लेत जाई। यही के मारा तोका हम समझावे आए कि इनका सबको बस सीधा ये बताए दे कि आज बाद खेते में जिन दिखाई पड़ी है। ठीक है। बाकी ये सब आज के बाद तोका सब दिखाए के ना आए। तोरे खेते में केहू अउबे न करे। नहीं, नहीं, इहाँ कौनो सरसों कचरे के मैं हब्बे नहीं आए। ऐसे मनई बोले के संगी ओकरे खेते में कबो झाँके नहीं आए मनई। कोनो जरूरते ना है, तो हाँ, सब कोनो जरूरते ना है, तू हियाँ दिखाए पड़ा। चला, बहुत नीक नहीं है, तो सब कहते को देखे खातिर परेशान है। ठीक है, नहीं, नहीं कहे तो तू तो नीक है। हम बहुत नीक है, ओकर दिक्कत ना रहे। ठीक है, ठीक है। आज के बाद दिखाए पारू, एक भरपाई। यार भाई करा। हाँ भाई। जौन एमन पालकिया उलकिया बोए रहे, सब का होई गे? पालकिया उलकिया सब नहीं लोग खत्म करे होइहैं, और के आवत आइहैं। सुने तू खायू ना पाया। नहीं भाई, 2 बीघा पलकी लगाए रहे, पूरा पूरा पता नहीं का होई गे। का भैया, तू हियाँ भड़कावे आया कि हियाँ समझावे आया हमका? अरे भड़कावा ना, सही बतावत है, जौन तू सब करत हूँ। हाँ, हमका तो देखावे नहीं भैया रे, देखे होइहैं तबे कहा था कि फालतू केहू कहे ना। अब का जनी भैया जाने। अच्छा, ई बतावा, हमका का मजा मिले, हम दूसरे के कैसे बताओ, बाणा बाणा बता दो, झूठ बोलब का मजा मिले? अब सोचता मेहरारू वही अब लड़ लें। यार, देखा यार। देखा, लड़े वाली बात नहीं यार, डेली नुकसान करती है आदमी, चारों कोई से आवत जाता, देखत है, कहत है, देखे रहे, तबे भैया कहत है कि फालतू के उहे नुकसान करे, के फालतू झगड़ा ना लगवाए। अरे यार, भाई, एकरा जानते हैं, हम खेतवा में पानी लगाए रहे, उहे में इनका सबका देखे, तुहूँ के देखे। तो हम कहे, देखी का करत नहीं है सब। देखे होइहैं, ये सबको आवत दिन डेली, हम 2-3 दिन देखानी है। कहा थे यार, कल देखे यार, तोरे बाबू मुर्गा बनाए रहेन यार। हाँ यार, थोड़ा नमकवा कम करे रहेन। चुप रहा यार, खाए के बारे में ना कहते, खाए वाला मुर्गा ना कहते ही। हाँ भाई। तोहका मुर्गा बनाए रहेन, मड़हिया नहीं बनाए रहे भाई। यार, बेइज्जती ना करावा यार। अरे यार, भाई करा यार, उहे बात करता है यार, बतावत ही हमन कौन बेइज्जती है, भौजी मेरे सुनत यहाँ कौन बेइज्जती है? बेइज्जती है यार, हमका कहाँ मुर्गा बनाए रहेन? यार, चला ठीक है भाई, अब ना अउबे तोरे खेते में, अब बोला जी, ठीक है? नहीं, बोले वाली बात ना, एका भरपाई के करे जो नुकसान करे? अरे यार, कुछ करे नहीं, कहाँ भरपाई करब हम? आप लोग आए यहाँ, डेली नुकसान करती हैं। अब सोचा, बथुई तू बोए रहे इतनी महंगी खरीद के, वही ये सब मारत यहाँ पूरी बथुई तोड़ ले जाती है, केसी पूछ के तोड़ी, इहे बताए दे बस। के कहत बथुई बोई जात, अपने आप खेते में जामा था। अरे बथुई तो बोए ही हम। कहाँ से लिया के बोया हा तू? हाइब्रिड आटई, हाइब्रिड बथुई आटई। हमका तो नहीं पता रहन बथुई कबो खरीदी जात है। नहीं, नहीं, हमरे किहाँ बथुई बोई जात है। सब मार्केट में अच्छा पैसा है का? साफो साफ झूठ बोला था तू। पालक उलक सब बोई रहे। पालकी पता ही ना चली। कुछ पता ही नहीं चलती है। बस ये बथुई अकेल बची है, वहू पे सब नंबर। जानू बहिनी, काल दू तीन जने के लिया के खुद ही ना आई रहन। देख ले। यार भाई, यार, सीधा झूठ बोलत है यार। हमरे बाबू से हमका मार खियाई जाबू। कब है करो, तोका विश्वास है कि तोरे के हम बथुई उथुई तोरे आई जाब? नहीं भाई, तो बहुत झूठा है। झूठ बतावत ही। चला अच्छा, तू सब निकलत जा, इनका जा, जा, अब दोबारा दिखाए ना परत जाए यार। का तोरे खेते में के छोड़ दे, कबो दिखाए पड़ू, बताओ तोका सबका हम। जा निकलत जा अपने अपने घरे। यार, ये सब बड़ी बेकार मनई है यार। हम झगड़ा खातिर डेरात नहीं कि सब मारे नहीं यार। देखा, मेहरारू का आजकल ज्यादा सुनवाई है, पता लागत यार, वहीं करते हैं, मरबो करती, उल्टा फंसा देती, फिर सब हमका मारेंगे। हाँ, मेहरारू में ज्यादा आयो रे माँ। सुनवाई बात ना, इही मारा यार, हम डेरात हमहू रहे, लेकिन कुछ कुछ क्या कि बताए दिन, अब का करी? नहीं, सबको अवतो रहे। तरफ सही बताए दिन ना। तो आई जान ला, सरसैया उन्हन मेहररुआ ढेर सही कही। हाँ, ई तो है, काफी ज्यादा वो दिक्कत रहा, घास इतनी रही, सब उचार ले गए। सब उचार ले गए। और बढ़िया करते कि हड़काए रहा ना, सरसैया उचार ले जाती। हाँ, ई तो बात सही है। हाँ, जानते कि नहीं? अब मेहरारू उहरारू आवे ना, तो उनका ऐसे बस, मतलब, एक दिन कह देवा कि इतना टिकाक दिन बोला करा, नहीं, ठीक है भाई, मेहरारू का ज्यादा सुनवाए ना, हाँ। कहा चला चली गई, बहुत अच्छा काम करी। चला, ठीक है। चला, हाँ, अब चला जाए, नहीं चला, हाँ, सुना, सुना। कहाँ जात हा, हाँ? हम सब सुनत रहे जौन कहत हा तू। का सुनत या? हम तो कुछ कहत नहीं, आपस में बतलात ही। चला दे, सुनत ही बतलात हा का? हम सबको ये कहत ही, सरसोईया उरसोईया थोड़ा नाश कई डाले हैं। कहाँ नाश करे? इतना नीक सरसों भैया नाश करे हैं, तू हमका झूठने पूरक बतावत हा? ऐसे बतावत नहीं। नहीं, हम तो आज को बातें ना के, तू को चली गो, हम तो आपस में बात हम गए ना रही, खड़ी होके सुनत रहे हैं। का सुनत रहे, तू का कहे, हम कहे, "चला ठीक है, जौन होई, अब जाए दे।" सब यार उल्टा गलती करती हैं, अपन दू जने बतियो सुनती हैं। बतियो सुनती हैं। हमारे सब का जरूरी है, हम सबको अपन भी कुछ चीज बात करी, हाँ। चला ठीक है, करे रहा, कोनो दिक्कत ना है भाई। हाँ, जा, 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 घरे जा। ये सब यार अजीब ढंग का मनई है, वही बात ना यार भाई। रहा थी अपना सबका। जाना, चला भाई, चला, चला जा, नहीं, चला। देखे रहे, बस ये थोड़ा बहुत भड़का देवा करा, ताकि आवे।